शादी सालगिरह हमार है, हमका डांटत हन, जही जान पर हमार कोनो इज्जत ही नहीं है। ता इज्जत, ता इज्जत हमरे ना चप्पल के बराबर बा। आज हमार शादी के सालगिरह है, सोचत ही आज अपने नौकरन के साथे शादी के सालगिरह के पार्टी होइ जाए। पर कहाँ बा ऊ? कदम लाल, नौकरो रे, कहाँ बा? ई लाल कितो काम करत बा का? जी मालिक, जी मालिक, जी मालिक। आइए। हाँ, आइए। आज हमार सालगिरह है, जा दारू लेता आवा। यार मालिक, हम दारू लेत आउब, पर तहार सलिए कहाँ गिरे बा, देखात नाहीं। एकदम पगलई है का? का भा मालिक? हमार कहे के मतलब हमरे शादी के सालगिरह है। यार मालिक, तूहूँ पगलई है। का बा? तहार शादी भए कई दिन होइ गया, तू आज साल हेरते फाड़ फूड़ कर गई हो। चाहे जे दारू लेके आओ, बस बकवास जिन कर। ठीक है मालिक। जा, हमार नाम बता के ले ले, पैसे बाद में उनका दे दे। ठीक है। जा। हमका लागत बा शादी के सालगिरह पहली बार सुनते ही हैं, कुछ जानते नहीं तो इतना पूछते ही हैं। हमरे मालिक हमसे तो दरुइया मंगा लिहन, पर ई शादी के सालगिरह का होत है, हम समझ ना पाई। चला चलते ही दारू लेके। ले मालिक दरुइया। लाए दे, हाँ? हाँ मालिक, लाए दी। ला पिए तू। नाहीं मालिक, हम ना पी सकी। काहे? यार मालिक, कहाँ तू, कहाँ हम, हमरे तो जमीन आसमान फर्क बा। कहाँ आप मालिक, कहाँ हम नौकर। अरे ले पिए यार, तू मालिक नौकर करे हा। आज हम बहुत खुश है अपने शादी सालगिरह में। नहीं मालिक, यार हम ना पी सकी थे, आप बराबरी ना कर सकी थे मालिक। नहीं ले पिए। नहीं यार मालिक। अरे ले यार, हम कहा थे ले। चल ठीक है मालिक, इतना प्यार से देते तो लाइन लेत बाटी। हाँ मार ले। आज हम अपने शादी सालगिरह बहुत खुश है, समझे? हाँ। तू आओ कुर्सी बैठ पिए। यार नहीं मालिक। कुर्सी बैठ पिए यार, तोसे बहुत खुश है यार, शादी सालगिरह है हमारे। हाँ, तू एक दिन खातिर मालिक है, हम नौकर रही। ठीक है मालिक। हाँ, पिए शांति से बैठ के। उहे मौका है, मालिको के इतना खटाई, इतना खटाई कि कोई चमड़ा नहीं लिखड़ावत खटावत। हमें खूब खटा रहे ना, आज हम मालिक बना बाटी, नौकर बना बा। वही फायदा उठाए चलते कि आज हम खूब खटाऊ, आपे बदला लेब। लावा तो रही, पी ली। खड़ा रह, चम्मा ना, जवन हाथ मारब ना, घरे गए बे आई, दारू पी। जे भाग। का देखा हो, शादी सालगिरह हमार है, हमका डांटत हन, जही जान पर हमार कोनो इज्जत ही नहीं है। ता इज्जत, ता इज्जत हमरे ना चप्पल के बराबर बा। जे भाग गोबर काढ़। अरे हियाँ। तनिक हमार गोड़ा दबा दे। दबवाई ले, मौका पाया। थोड़ा सही दबाओ। इनका देखा, मालिक हम ही, गुंडाई दिखावत हन नौकर होई के। चला तो हम कल ही बताऊ। कल? कल तोका ट्रांसफर करवा दे हुआं से, दूसर नौकर रख ले। अरे, का बात कुछ है ये ना, कितना खुश रहा, केहू कभा भी खुशी में कुछ देब ना हम। ये देख, फायदा देखा तो बताओ, हमका ट्रांसफर कर देंगे कल। मीत। दूसर नौकर धरेंगे। मीत से माँ बकवास ना है। मीत देबे के रहे? है मत, हट। ये देखो का? अबे कहाँ गवा मौकवा? आवत है अबे। आज तक खड़ा खड़ा चमड़ा नहीं लेब हम। अरे हियाँ। का हुआ है? थू, चाट। ए, जवान लपाटा मारब न, तुम्हें तो ठहरू खई गया है। मालिक से बात लड़ावत है। मालिक है, मैं तो ये। तो ओकर का, 1 घंटा के मालिक बने, मारे है, मूड़े पे आग मूतते हैं। ले भागा वहाँ से। जे पिए दा। खपाटा मारा, कुल झरि के तोहार दारू के नशा। दारू हम मंगा रहे हैं, पिए। हाँ से। जे पिए दारू होइ गे मेहरारू, जे पिए दारू होइ गे मेहरारू। दारू पिए के बाद नशा हुआ।